ए हमरे छोटकई बहिनिया के हाथ पकड़ ली। और उ गए ना, भौजी से हमरे बता दिहिस। हाँ। अब भौजी बता दी भैया से। चुप। का भाई? बोल। ए समाज, समाज। ए जौन ते चक्कर चलावत रहे ना अपन छोटकई सड़ुआइनी पा, तेन के साथे ओकर देख ही ना पाया। बेटवा का हमरे तू अपने ऊंच नीच हो जाता है। अपने ससुरारी में बेटवा का हमरे बेइज्जत के, हाँ। भैया, बड़े सवेरे आइ गए। का करी? का भा? कुछ। कुत्ता उदास अहा। हैं? आजकल नेवता उता जाए लाए ना आया। का भा, झगड़ा वगड़ा भाई का केहू से? बड़ी जल्दी आ गया। केसी झगड़ा होए हमार? हमार केसी? विदाई उदाई होई गई हो, इतना सवेरे इतना भाई हुए। होए कि ना होए, हमसे का मतलब? का भा, कुछ बातचीत भा, झगड़ा वगैरह का? झगड़ा का भा, जौन घरा महा, और एक चीज, अब कभो न जाब इनके ससुरारी। हमार खुद का ससुरार होए तब जाब। का बतिया भाई, कुछ त जानी। बतिया का ना भाई, भाई हन हमार, दुश्मन हन। का भा, कुछ कहे न का? इतना जलन त हम देखे दूसरे के ना, दुश्मन के ना, जितना इनका जलन है हमसे। अरे कुछ तो बताऊ बे। नाक खराब होइ गया। इज्जत लै लेहन और का भा का? इज्जत लै लेहन हमार। इज्जत लै लेहन? आ, ये कथा के इज्जत लेहन, एहू ससुरारी के रहन, मान ले तुहू, ओनही के ससुरारी तुहू गया, भाई ने हा। तो उही के तो फायदा उठाएन कि इनका ससुरार या जौन मन कहे तौन बोलिहैं, चार मन एक बीचे में। का कहेन? का कहेन का, सढ़ुआइन इनका यहाँ आए। हाँ। छोटकई सबसे। हाँ। गोर गोर। हाँ। बैठा रहे कहीं जीजा, हम कहे का आवा, कहीं चलते तनी मिठाई उठाई करवा लेते। अच्छा। लगवा के जे हाँ, हाँ। तो हम कहे जाई भाई ना भाई। चला गए अंदर तो ये पता ना कहाँ से देखत रहन गएन। हाँ। लगावत है। कहन कहो, का वा होत है? आए हम कहे। फिर हम ना वो नहीं बोले लागी, कहीं आए जीजे देखात ना है, तोहका मिठाई रखत है और के है ना। हाँ। तो कहत है नहीं मिलेन तोहका मिठाई ओकरे बिना। का वा होत है हियाँ? तो हम आए हाथ पकड़ के बहरे हमका कहन चला। का अच्छा। हाँ, सब लखाए लागेन। भाई अहन हमार। का भा, का भा? हाँ। घरे में कहा तहाँ हिला रहेन, एस बतावा तहाँ बहरे निकरे अब देख ले का हरामखोर कुत्ता का। बहरे निकरे के बाद बतावा तहाँ के ए, ओ घरे में हिला हाँ, कान निका करता हाँ। वो कहत यह मिठाई लगवावत यहाँ। एक जनी और करे ही कहत यहाँ, लेकिन मानता नहीं यहाँ, सुनता नहीं यहाँ। कहे हुए कि बांट दे मेहररुन उनका आदिया तो हाँ, हाँ, भाई। सब कहत ही जे हेली मेली रहत ही, नात बात उस भैया चला मिठाई लगवा दे। बाँट दीन जाए। एकर माने ना घरहिन के मनई नाय करते। मेहररुए के बीचे में तोहका देखत ही रहत है, एक दाँय देखे लायक देहा मिठाई, फिर का मतलब है? अरे यार, तोहसे का मतलब है भाई, मेहरारू के बीचे में बाँटी चाहे जाऊँ, वो काम करेगा ही, मान ले केहू कहिन देस के इनका ज्यादा जलन है भाई, हाथ पकड़ के हमार कहन कि चला भिया निकला। ठीक है, हे भगवान, एके मत मारी बा हरामखोर का। आप घरे में हम ना रहब। तो का घरे में रहे से का हो दिक्कत है? अरे कौनो ना। हम कहत है वो नहीं के राजा है आवे का? तुमका हम बताई था। आ जाए। बतावा हूँ, इतना मनई यार हैं दुनिया भर उनके कहे घर छोड़ देबे तू? इज्जत ले लेहन हमार। अरे बहुत करे उनकी ससुरारी जिन जाए कब हो। अरे तो जिन जाए बेटवा कब हो। जाए जाए। कब हो न जाए। ये बड़ा तालुकदार बना है। कहत तो वही कि जब इनकर इज्जत ले लेस तो तोहरो कह देऊ। जाया जिन, जो तुहिन जाया जिन नहीं जाइए। कुछ खाए होए कि ना वैसे? खाब, खाब का, खाइए, ये सब सुन के खाब का। अच्छा जा फिर चाय साय पिए जा, उठा। आवे दे तो उनका हम बताई था। वह हाल यह है, एकरे एक पैसा के किन ना घमा छोटवार भाया, हैं? अकिल उकिल सब है, एकरा मोट मर्दई, जान गया ना? ना है, इनका हम बताई था, घबरा जिन। अकिल उकिल सब बा, अपन चिन्हत हा, अपन सढ़ुआइन चिन्हत हा, मेहरारू चिन्हत हा, अपन ससुरार चिन्हत हा, भाई ना चिन्हे तो एक फेरी वो गलतौ रहतन, तेनका ना कहे लाए रहा। मनई अपने के बचावत है, तो तू आरोप लगावत हा। तू खुद आरोप लगावत हा। हाँ, एहन इनके के उठब हम इतना मर मरत ही, एक दाँ कहाँ आलू खोद लाई, जौन कहाँ किनका न होए, हमका बताएन कहानी। ये दिखाई तो लौट गया है। कस भैया? सबेरन विदाई हुई का भैया? होय कि ना होय, हमसे का मतलब है विदाई? अरे का भवा, बड़े सबेरे चला आए, हमसे बहुत जल्दी विदाई हुई। का करी? थुकवाई मुँहे पे। का बताबे, केउ कुछ कहिस का? केकरे और हिम्मत यह कह दे, जब घरे के मनई कहे वाले यहाँ, दूसरे के कौन औकात यह? दुलहिन कुछ कहे होइए? ओए का कहीं, वो खुदा उनका बिगड़त रही। तो वो का कह देहन? का कह देहन का? बैठा ही पाँच छह जने। कहेन, हमसे कहीं इनके जौन छोटकई सढ़ुआइन ही यहाँ। कहीं जीजा, हम कहे हाँ। कहीं आवा हियाँ। कहे का बात? कहीं चलता तनी उहे मिठाइया उकरवा के, जे जे बैठी यहाँ उकरवा दे के वहाँ ना। हम कहे चला भाई, जब चला गए कान निकहाँ से आएन, कहत हाँ हियाँ तू दुइ जने का करत हा? हम कहे का भा? तो नहु कहत यहाँ जीजा मिठाई, कहत हाँ अरे हम सब जानत ही। ए जौन आ। अच्छा, ये कहत हाँ, मनोज। हाँ, हाथ पकड़ के हमार निकारेन बहरे कमरा से। सब लखत अब हम कहत हियाँ, हियाँ न का होई, उहीं रहिए ससुरारिन में। आवे चाहे जिन आवे। आ जाए तो इनका हम बताई, जौन हुआँ मनई के सामने इज्जत लेत रहेन हैं। हियाँ रहा, ढंग से रहा, का हम हुआँ केहू की इज्जत लूट लेत। चला, चाय वाय पिया, खाना ना खा, पानी लेके आवत ही। चला उठा। दिमाग खराब हो गया। बेचारा एतना शौक से गा रहा नेवता करे, मुला तोहरे मारा करे ना पाइस। जाति जनवाए देहा हुआँ। चुपै रहू, कह दिहिन तोहका। अबहीं चुप रहबै। चार आदमी उल्टा सीधा बोल देत हन, हमहिन बोल देत का दिक्कत ये भाई? हाँ, देख पाई त अपने भाई के जौन अटे उल्टा सीधा केउ बोलत तो हमहिन बोल दे। बोला, केउ कुछ न बोला। हाँ। हाँ, मुला तुहिन ओका नहीं देख पाया। देख कब नहीं चला है बेचारा, बतउबो ना भाई का खा। कहे एक आध दिन और रहली, तो तुरंते तैयार करा दू कि चलबे करा, चलबे करा, चलबे करा। रहे बरे लबलबाने रहत है, मुला आपे आदतिया सुधारे के ध्यान दे ना। आदतिया में का भय है, हम अबहीं चलते ही बाबू से बताई थे। आदतिया तोहार का है, का हम जानित नहीं का? बस फालतू जिन बोलू, तोका बता देते ही हम। अबहीं घरे चलब ना, बबुआ 20 ठी बोलिहैं, हूँ, हूँ कह के। बोलिहैं, तोहरे सबके जाति बोलिहैं, जिन्हें जौन गा रहन है, उनका तौ ना समझ में आवता। कहत ही, "जिन जा, जिन जा, अंदर बहरे जिन हुआ।" लेकिन लबा लबा, लबा लसड़ुआइन के पीछे पीछे जौन आप पता नहीं का पावत रहन हैं। तू बहुत नीक है, अबहीं चलते घर बताई तो पता लागी। कहे रहली, लेकिन तू लबर लबर कह के लिया है। ला बेगिया हमका, यहीं रहा, यहीं रहा, ला बाटे। कहो, काहे चला आया हो? बोले जिन, बस मूड खराब है हमार, रातिन से इहे मान चला बस अब। का मूड खराब है, का मूड खराब है? का गलत कह दे, हम कहत ही आए? तू हाथ पकड़ के हमका हुआं सुकरबे, का इज्जत रह गया, जाए ला यही दोबारा मुंह दिखावे ला। का करे रहे? दूसर के कह दे तो जौना इज्जतिया बनी रहत हमार। का कह दे? नौना हमार डूबता है, ससुरार हमार अटे, कि के है ने? केहू के लाइक भाग गा ही जौन ना दूसर के कह दे। का करत रहा घर में? आँख ना रही, आँख ना रही, अखिया से देखात ना रहा का करता ही। अखिया देखात रहन तबे तोका पकड़ के चचुरा निकाले बहरवा। हाँ। बोला जिन अब ज्यादा बड़ा है, बस इतना ही जाना। हाँ, नहीं का करबे? मारबे तू हमका? मारबे हमका तू? हैं? शांत रहा यार। चार तरह का आदमी बारात में आवत हन, जानत है तुहूँ। केहू अगर पूछ लेत के हन, के हन, अब केहू जौना पकड़ लेत तो का करते? बाराती से हमसे का मतलब है? अरे घराती बहन, बाराती बहन, अगर केहू पूछ लेत के हन, अंदर चला जाता है। बता देते भाई हन, हमार शर्म लागत है कि बेइज्जती महसूस होए बतावे में। यही के मारा तो का हुआँ कौनो गुनाह कह दे रहे जौन बतावे में शर्माते, बता देते कि भाई हन का भा कौनो दिक्कत? तो तोका कौन दिक्कत ये भाई? मान ला तोका हम घर से बाहर निकाल दे तो का काहे के निकाल तो दे? इज्जत चली गई हो? का चली न जाए, तोहका हम निकाल दी, केहू किहाँ रहा तो हा का हो, इज्जत होए। बस चार करा। मेहरारू बैठी त रही, लखत त रही। अक्का रे, हुआँ कैसे प्रताप का जन बोलत रहन मार मनोज? का करी अम्मा, हम रहे नाही मौकवा पे। अब कहाँ गए रहू तू? परात मांगे गए रहे हैं। परात मांगे गए रहू? ये बिना मतलब के किचाहिन कह देन, हम बहुत बोलत ही इनका, का करी अब? हम करिया कलूटी यही कहत हिन, तो हाय हम बातिन न मानब, इनका गोर गोर मेहरारू चाही, इनका बियाह कह दे गोर गोर मेहरारू। तो पहिले का करे बिना हाँ कइले हन? हाँ, तो ओका तो हाय बेटवा है, उनसे पूछा, हमसे का पूछत यहाँ? हम कहत हई, तू जहाँ जा ना, वहीं किचाहिन करे रहत है। हम का करे, हम तो कुछ करबे ना भे, बीसन मेहरारू मनसेधू ऐसे घेर लेहन, सोचन झगड़ा होए लाग। हमहू भागत भागत आए तो ए दुइ जने निकरेन। हाँ, तो झगड़ा ही आता है, भाई भाई हुआँ लड़े लागे नहीं इनके ना। तो अब इनका बोला अपने बेटवा का, अब हम का करी? बताई दे बहिन। हाँ, जा उनका बतावा। बहुत ही बोल के, हाँ, हाँ, लिया गए ससुराल, वो बोलत हाँ। हमार छोटकई सड़ुआइन बहुत रद्दी है, तोका हम बतावत ही, अबे तू ओका जनते नहीं तू। हाँ। हमका जिन बतावा के रद्दी है के ना। हाँ, तू नीक ना है, आपन देखा पहिले। कहाँ लइ जात रहे, हथवा पकड़ के हमू उनका। केका हम लइ जात रहे, हैं? हाँ, हम केका लइ जात रहे, बताओ ता। उ तो कपड़ा पहिनत रहे, तो उहे दिखावत है सड़ुआइन के अच्छा लागत है कि नाहीं। तो एकांत में लइ जाए के, तू हमका बतावा जिन, सब जानत है, खोलवावा जिन मुँह, बड़ा भाई है। देखा, हम ना सोचत है जौन अटे कि कतो दिक्कत होइ जाए तो फिर झेले के पड़ जाए, हमहिन के जानता है कि मारा हम वो सब कुछ ना रहा, हमरे वजह से दिक्कत होत रही तोहका। कौन दिक्कत होत रही? कौन दिक्कत होत रही? तोहार काम होए न पावत। बस करा, फालतू बात जिन बोला यार। फालतू बात। तोहरे लगे बैठे बेकार रहा जौन हटे। नीक बात रहे, खराबा लागा सबका। हुआँ रहित तो बोले के पउत्या ना घुसुर के, यही बिना कहे होगा इनका बेइज्जती के वहिया आज। एक बहन के बताई थे बहुत, ये लिया गएन बेटो हमरे हुआँ मारे बिना। का रे मनोजवा? हाँ। ओकर परतपो का हुआँ करत रहे, बोलत रहे, हाँ? का हुआँ बोलत रहे? 4 महीने से हम बेइज्जती करे ओकर बेटवा हमरे तो। बचाए ले, एका का उनका मार का बचाए ले, हम कहत ही। अरे, हमरे सड़ुआइन के पीछे जौना लगा रहेन, पीछे पीछे लगा रहेन, दुहा ले दुहा है। हम उनका मना कइ दे, उहे बोल दे, चचुरा पकड़ कहे, समझाए दे, जिन करा ई सब नाई, बहुत अच्छी चीज ना बाटे। अब ओका चाहे गलत मान ले, आ चाहे अपन अपमान समझ ले। हाँ, कहा तो बहुत नीक यहाँ ना उतरा बेटवा हमार बा ना है, समझे? अरे, अब समझाए दे, चाहे समझ में आवे, चाहे जिन, अब तो कुल घर ये कहा जाए बे। हम कहते समझाए दे, वही अल्लात रहे तो समझाए दे, हाँ, तू बड़ा भाई है। अब हम जानते ही हैं। मतलब तो कहू बड़कुआ माने तू हमें जहाँ देखा तहाँ ओका इज्जत करत रहब्या। कल के दूसर के अगर बोल देते, मार देते, कुछ कह देते तो हमारी इज्जत चली जात। अब दुल्हन तो कहत यहाँ तू ही बोलत रहा ओका। तो तोरे गलती है। दूसरे बोले से पहले हम खुदे बोल दे, हम चांस ना दे केहू का, नहीं कल के जान ला हमरे ऊपर कीचड़ दाग लग जाता। हाँ, तो आज के बाद जाबो न करिए कबो, यो बता देता हूँ, जाए तू अपन अकेल। खाए हो हो? हाँ, खाए। हाँ। हाँ, यहाँ तो। आ गए? हाँ। अच्छा। अब आए हैं, बहुत बोलत तो वही, उनका दुल्हन तो कहीं मनोज की गलती है। सब ओनही कहत रहे, इनका वही हमका। बोला के ला हियाँ। दुल्हन को बोलाए आऊ, ओनहु को बोलाए आऊ। हाँ, बोलावत ही ना। हाँ, बोला के आवा। बात कुछ परे परे जाया जिन तो उनके ससुराल। बोला के ला, बताइए का हरामखोर का। हम वैसे न जाब का के हमका सहेजे होई, ये देख ली। चुप रहा, आवे दे तनका हम पूछब ना, बतिया के एक ठे मालूम पड़े तो। ए, हाँ। चल तोर बाबू बुलावत हैं। का है बिना? चलत बताई का है बिना। चला। और लोग बुला के लेके आओ तो दुल्हनियों का। अब कौन लफड़ा बा? क्या बताई? ए दुल्हन, दुल्हनिया। चलो तोर बाबू बुलावत हैं। केथा बरे हमका बुलावत? का जानी, चला। सुन ले जथा ने बुलाओ उसको। अब गया ना, तू भी सोचता है। केथा बिना बुलावत है। चला सुन ले, बुलावत हूँ, जथा बिना बुलावत हूँ। कोनो काम होए? अरे हमारे पास समय कम। कुछ बांटत है, लाए यहाँ। अपन चल बेराई ले दोनों जने, आवा। चला, अब सही मजा आए। आवत तो है। बाबू, जौन चीज लाए हला, दे जल्दी से पहुँचा दे, रहन टाइम हमारे पास ना रही। आवत ना रहन। हाँ, देत ही। का भा? का कहे हूँ मैं इनका? इनका हम कुछ ना कहे। हैं? सर्वो सर्वा हम कुछ ना कहे। कहत है, वो जब तोहार सढ़ुआइन उनका बुलाए के लइगे कि जीजा मीठा बंटवावे के है, वो गबे भएन, तो तू पाछे पाछे जाए हुआँ कहत है, हाथ पकड़ के इनके बहरे निकाल दे, हाँ? हम कहत ही नहीं अकेल रहेन हैं। तोहसी का मतलब रहा? तो सबके निखार दे होते हो। हैं? हम ना चाहत रहे कि जो ना झगड़ा लड़ाई हो, सीधे काहे बिना झगड़वा होत है? झगड़वा होत काहे बरे हम पूछत है? अरे उनका सबका आदत ना सही है, हमरे सब तोहार आदत नीक है, तोरे ससुरारी वाले का आदत नीक है, वो सबे क्यों बोले होते न? तू ही का कहत ही, वही सबके बीच में उनका बेइज्जत करता है तू। हम कहते उनका बहिन रही, वो बोलती। कल कम्मा ऊंच नीच कुछ हो जात तो फिर हमाइन के झेले तू कैसे जानता है ऊंच नीच हो जात? वो कहाँ उनका कतो धरे पकड़े यहाँ, कतो देखे यहाँ? हम इनका देखे खुद। का देखे? बाबू, इनका मिठाई कमरा हम खुद देखे हैं। अरे तो, वो तो सोझे कहेन हमका लिया गई ही मिठाई कमरा में। तो मिठाई भरत रहू, ये पैक करत रहू, ये देवी ने। नहीं, सोवत रहे लइके, बता दिया खुल के। बाबू देखा, अब अगर ऊंच नीच हो जात, बस! कल के चुप! हरामखोर! हम इतनी बढ़िया माइन कह दे हैं। हम का बोले जिन तू। तू भाई। दुलहिन, का भा हुआ, हमका तू सही सही बतावा। बाबू, इनके बात जौन भा तौन भवा। हाँ। ओकर बात खत्म करा। हाँ। इनके बात अब हम बतावत ही। ए हमरे छोटकई बहिनिया के हाथ पकड़ ली। और उ गए ना, भौजी से हमरे बता दिहिस। हाँ। अब भौजी बता दी भैया से। चुप! का भाई? बोल। एक तमाचा मारा। तू तो शांत रहा। हाँ। भौजी बता दीन भैया से, और भैया हमका बिगड़े लागिन। कहेन बिट्टी आवा करा, त इनका समझाए देवा करा। इनका सब दिन का आदत यह है कि अब ये इस तरह हो गया। देखिए, अब बताओ रहा तू ओका। हम खराब है ना इनके निगाह। बियाह गवन होई के बाद तबो तू ऐसे बाटे अबे, ना सुधरिया। हम का करत, का भाई कहत क्या तू मुँह न अपने उल्टा सीधा बोलत या, हैं? हम सही बोलत ही। हैं? हम सही बोलत ही। तू जानत है कि जौन करत है हम जानत ना, हम सब जानत रहे, मुला बापे इज्जत बचावत रहे। का करी? हम गाय के आपे बेइज्जती कराई, और छोटकई बहिनिया से हमरे कहत रहे, "तोरे दीदी करिया हाँ नीक नाय लगती।" इहे करे जात है, इहे करे जात है, हैं? ओकरे ऊपर आरोप लगावत है, एके मतलब अब हम समझे ना, तोहार मेन मकसद का रहा। ए जौन ते चक्कर चलावत रहे ना अपन छोटकई सड़ुआइनी पा, तेन के साथे ओकर देख ही ना पाया। बेटवा का हमरे तू अपने ऊंच नीच हो जाता है। अपने ससुरारी में बेटवा का हमरे बेइज्जत के, हाँ? हम कहते ओका कहत रहन करिया बा, का करे बियाहवा के जब करिया बा तो? जे गए रहू देखे, जे देखे गए रहू त का आन्हर रहू, तोरे अखियम पेचिस परत रहा है। हैं? बस कर, जिन मार। जब आदत सुधार ले, इज्जत से का बता देत ही। ओकर जब शादी बियाह न हो, ओकर लगा देना अपन आरोप सब। हाँ, कल कहीं घर में आओ ना हो, जो ना रहे। ओहो, एक घर में ना आवे दे, सड़ुआइन, सीधी बात है। अब समझ में आए इनका मेन मकसद। कहते जो हम लगबे करब, तू करबे का? हाँ, ना हो दे बियाह। का बिना मतलब के जोड़त है, तो देखा भैया। ना हो दे बियाह। कहिस का बियाह करब हम? हम जानत ही। गजब मनई है, कहाँ तक पहुँच गया। एमुर आगे आ। हम जानत ही, कल जो ना टाइम टाइम गढ़ा ये तो बियाह टाइम पर पहुँच जाए। मानसिकता कितनी खराब है, हम देख ली आज। कुछ ना, कल के चला बियाह हो जाए, यहाँ आके। मेहरारू न मिले, उहे रहे। उनका और मेहरारू न मिले। हम का बताई? कोई नहीं, बियाह ना हो, जितना हो जाए। हम करबे न कराब। तू का पागल ओगल ही का? ले जा, ले जाता है अपन सब। तू अपना के देखा, हमका ना। और एक चीज, आज के बाद कभो हम जिंदगी में न जाबी हो, मान के चला। हाँ, हाँ, घर में हो गया, चला। ए, ना हो, नहीं, पागल है का? हाँ, अब हम एनहु के न लिया जाब, ही रहबे, 20 ठी बोली जाए तोहरी ताई, जानता है कि नहीं? अपना घुसुर के बतला, जहाँ मेहररुए रहिए, वहीं ये बैठा तहाँ, वहीं कहबो बहन। कहत यह दूसरे का। दुई चार जने त कहा तहाँ काम है हियाँ, कौन काम रहा खोलवावा जिन मुँह, हम सब रहे, हमहू वहीं बगलिए रहे। हमार बहिनिया खुदे कही, जीजा का आदत यह खराब। आपन देखा, हमार ना। तोहरे खान ना आया है, समझे कि नहीं? जौन हियाँ कहानी बतावत है ढेर की। का भाई बोलती है तू, मेहरारू हो, दुश्मन हो तू, हैं? और इतना बोलती है घरे में। और यह इतना ना, हमरे काका पतोह जो नहीं ना, ओ कहीं गवहिया का आदत खराब है बिट्टी, चाहे माना चाहे जी। पूरा गाँव ना मेहरारू रुकावे चाहत है का हो ससुररिया? अरे कहा भाई तू कहत यह तू, आए? सही कहे मरचे लागत है। अब हम सही कहत है ना। टाइम मिलत रही हमका, काम में फुर्सत नहीं पावत रहे, बतावत यह तू उल्टा सीधा हियाँ आई। ए, मुँह लपर लपर करत रहा है, ये तो ना मिलत रही। हम का बताई, अरे तू कुछ तो सहूर सीख लेत्या, हैं? तोरे इतनी बुद्धि ना है ना कि हुआँ ससुरारी में जाए के मेहरारू बा, ओकरे बात तू दो। अरे ठीक है, हँसी मजाक एक अलग बात होत है, लेकिन केहू का हाथ पकड़ लिया, केहू गोड़ पकड़ लिया, ऐसी फतिया, हाँ? का बतावत यहाँ दुलहिन? का झूठ बतावत? कि चली हम अबहीं चलब ससुरारी तोहरे। ए, जाओ ना, जान जान बतावत यहाँ बाबू, समझते ना तू। ए, रास्ता चलत रहा थी ना, कहिए देखा, उ लड़की बहुत अच्छी लागत है, ओकरे ऊपर कपड़ा बहुत अच्छा लागत है। ऐसन का आदत यह है। अरे देखा। हाँ, देखा का हो? इतना झूठ बोलती है तू, का चला जाई घर दुआर छोड़ के? चला जाता है जिन, चला जा। कहत रहे ना को करिए बा। देखे ना करिए के, जो करिए के पसंद के है, तब तो दिया कीन है। अरे माई, जौन तू सब पकड़ा दे या वही व्यापार था, लेकिन तू सब का बताई हम, उल्टा सीधा ही तो बताए, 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 हमका लगता है इनके सबको दोनों जने एमू सुने दुलहिन, अबे जाए ससुरारी ना, वही गाँव में चार ठी लोंगाड़ा हो ना, उन्हें सहेज दियो। हम जाबे न कर। इनका धुरमुस कह देंगे। हम जाबे न कर ससुरारी। और ऐसे मनई ताड़े रहत हन गाँव वाले, इहो बताए देत है। हाँ? ज्यादा आल फाल होत हन तो उनका फिर सीधा मेहमान गवहिया कह के लिया जाइए और ओकरे बाद वही कूट ही देंगे। हम जाबे। और जाबे आनंद तू। अब तू तरस जाबू। हमका जरूरी ना ना जाइए, ना जाइए। तू जिन जाया, उनका जाए क हो तो प्रताप लिया के चला जाइए। हाँ, जाए। हाँ। जौन जेके मन जी कहे तौन कराए, हमार इज्जत है घर में, एको पैसे खाइए ना है ना। अरे हम अपने इज्जत खातिर बचावे के लिए का सब करे, लेकिन सब तोहार इज्जत वैसे न रहे, पता हो। अल्लाह तहाँ जा। सहूर तोहार ना है इज्जत वाली। हो गए। चल घरे, अल्लाह जिनका। जा, अब निकल जा। देख लीन, देख लीन तोहार हम। समझा? का देख ले बाबू? ये तोहार भाई है, आ तू हुआँ जाके बेइज्जत करता है ससुराल में। हट जाइए से हमरे आँखी के सामने से बस। अरे, ये अपन इज्जत बचावे के लिए का सब करे है। हरामखोर। एकर आदत जौन टन्ना गंदी है। यही बिना त हम कहूँ असु करेन है। ये हम रहित त देखित, आइके बताइत हियाँ, कहीं इन्हें इनका ही बहाना। बेवकूफ कतो के। बुद्धि ये भी तो सब चलत है, अपनी बुद्धि भी लेकिन हम जाब ना कभो इनके ससुरारी। हटावा, का जरूरत ये है? आवे हमका कौनो काम जौन पहले एक दाँ कहाँ जा आलू खोद लावा, ई कैला, अब कहाँ? जा दे, उनका कौनो मतलब जे रखा। समझ गया कि नहीं? हाल ये है। जाता देखता पानी उनका कह देता दे तो जो गेहूं अभी ना? हाँ, जा देख लिया। ए, दिमाग खराब है।